हे भइया, जौने सास के दुई पतोह रहत हिन, त सास का करत है? आजकल त जमाना बदल गए बा ना। सास के दुई रहत है त एक्के के ज्यादा मानत हिन, एक के कम मानत हिन। त जैसे छोटकी पतोह आए, रच के पढ़ी लिखी आए, शहर से आए, फैशनेबल आए, तो का सास कहे, "अरे, हमार छोटकी कुछ नाई अउतै, गाँव देश के बारे में कुछ जनबे नाई करत, एकदम पागल ही हौ, सीधी सादी बा। जौन हमार बड़की वो बहुत चालाक बा, बहुत दिमागदार बा, ओकरे बहुत दिमाग बा।" हाँ, इहे कहत कहत छोटकी के पागल घोषित कर दिया जात है। छोटकी के दिमाग नाई बे, छोटकी बड़ी चंचल बा, शहर क कुछ जनबे नाई करत। हाँ, त का होत भइया, जब बियाह गौन मौका मतलब परत है, त जौन बड़की के दिमागदार बतावा गा बा, बड़की फूली रहत है कि हम सही में दिमागदार है, छोटकी जौन बनाए बे। हाँ, ई नाई जानतीन कि तोहई चढ़ावा जात बा, तू पागल खुद यहू। हाँ, त बड़की जब मौका रहे, मतलब रहे, कुल चीज धरब, उठाउब, सामान सरियाउब, हे यहाँ ताला मारब, हो वहाँ कुंजी मारब, हाँ, के हे ई मांगत, के हो मांगत, के हे ई मांगत, देत लेत रहत हिन, हाँ, उही में परेशान। और जौन छोटकी, ऊ त आपन सज के बज के रंग बिरंगी साड़ी पहिर के, लाली लिपस्टिक लगाए के आपन चार जने के साथे घूमत बा। केहू आके सास से कहत हुआ, "अरे, वो तो उनसे बतलात हैं, तोर छोटकी पतोहिया उनसे।" "अरे, जात बहनी, ओकरे इतना दिमाग ना बा, शहर के लड़की हैं, इहे कुल देखे हैं, गाँव के चोचले बाजी उनका ना समझ में आवत।" त सास रानी त एका कुल कहत हिन, एका कुल कहत हिन सास रानी। और जौन बड़की जनी है, वो बेचारो इंतजाम ही करे, छोटकी जाए, नाच ले, कूद ले, सबके साथे फोटो खिंचवाए, रंग रंग के स्टेज पे चढ़ जाए, एक ही ठाने करत बैठी रहत है। और जब बियाहे गौने के मौका मतलबे के एल्बम बन के आए, फोटो बन जाए, तो जौन बड़का दिमागदार रहत हिन, उनकर कतौ बन करे तो साड़ी कपड़ा ना ढंग से बदल पौती, सजू बजना उनका तो जिम्मेदारी के पारे रहत। और जौन छोटकी रहत, उ तो ये स्टाइल मार मार फोटो खिंचाए रहे, तो सास कहे, "बड़की जनी के हमरे देखा, कैसे बाटिन, इतना कुल रहत बे, इनके कपड़ा लत्ता नाय पहिर पाइन है, एक ही पहिन ले। इहे हमार छोटकी पतोह देखा, एकदम अजरार करे बा, कितना निक लागत, कितना बढ़िया सजी बा, चार मनई के बीच में लागत कि हाँ, हमार पतोह हुआ।" ल होई गे ना, बड़की बहुत दिमागदार रही कि कुल सास के राजनीत हौ, जेका ज्यादा मानत हिन, ओका पागल घोषित कर देही, और जेका कम मनही, ओका बता देही, बड़ी दिमागदार बा। और तू बहनी, जे होत जाऊ, जेकरे घरे कुल होत होई न, तनी आपन दिमाग खोल के रखू। आजकल ससुर के सासन की कुल चाल है। हाँ, तोहन सब बता देत है, सही हो तो कमेंट में हाँ लिख देहू।